नाही, हमार पहले से मूड़ पिरात है। बप्पा, एक ठो कजरी सुनाई दी, बहुत नीक नीक कजरी सब गावत ही, एक ठो सुनाई दी बप्पा। देख सारे, तोरे बड़की मम्मी से आज भय बा झगड़ा हमार, समझे? उतने और परेशान न कर। बप्पा, हमरे बहुत जोरे से गवास लागे हैं, नहीं के। तब पूछत का रे, जब तोका गौही गावे का है, तब गाओ। अरे माझी मा बरसेला हो बदरिया, हम ससुररिया जाबै नाय, ओ हम ससुररिया जाबै नाय, हो हम ससुररिया जाबै नाय। हमरे बूढ़ा कई बोलवाई देव, हम ससुररिया जाबै नाय। रिमा झिमा बरसेला हो बदरिया, हम ससुररिया जाबै नाय, हो हम ससुररिया जाबै नाय। हमरे बुढ़ऊ कई बोलवाई देव, हम ससुररिया जाबै नाय। का रे सारे, गनवा मा तो इसे कि हम नैहरवा जाबै नाय, तो ई का गावत ही? अरे बड़के बप्पा, बिटिया गावत ही तब वो नैहरे कहत ही, हम तो ससुरारी जाए थे ना। ऐसा है तो रहे दे, ई मेर अलही बलही गावे थे ना, तो रहे देता है। बप्पा, लाओ 20 ठो रुपया दे दो, जाई। रुपया? रुपया कैसे रे? कैसन रुपया? अरे बाप रे! हो देखो, जौन गनवा सुनाए न, मने हम गनवा फ्री सुनाए न, तो लाओ 20 रुपया दो, जाई समोसा लेके आई, तू खाओ, मऊ खाई। तै अटक के अपने गाना सुनाए, हम एको टोके न कि आओ तै सुनाओ। अपने कहत रहे हमरे गवास लागे, गवास लागे, तै सारे 20 रुपया हमें दे, जौन तोका हम झेले न इतना देर। हाँ तो ठीक है, हमहू चलते बड़की अम्मा के लगे, और का बोलता बताई तो तार सारी बात हम, कि खिलाई के पुरबा के 1 किलो आलू, 1 किलो सेम दीन पाक बनावे चलती। का बे, हम तो कुछ नहीं लाइक दिया ना, का झूठे झूठे कहा थी? कहाँ आलू सेम लाइक दिया ना? हम परसों कहूँ गई नहीं रहन। हाँ, हम झूठ बोली थे, हम झूठ बोली थे, तू ही तो जानत हो, बड़की अम्मा तो नहीं जानती कि हम झूठ बोली थे, उनसे तो जौन कही थे तुम सही मान ले है। का रे सारे, तै कतना लंबी जिंदगी लिखाए का है यार? कुल तमाम लड़के चल बसत है, तै सारे कहाँ धरती पकड़ बैठा है, हैं? हैं? कब जाबे हमार पिंड छूटी? तोहरे तेरही के 80 साल बाद। का भरे कलुआ, तोका कौनो काम नाई है का, ते बैठा है यहाँ? और हे मंतरी, तू खाना वाना खाए के कि नाई खाए के? बहुत तू रिसियाए लागे है नहीं? और जब हमरे गुस्सा लाग गया तो हम तुम्हारे दिया बनाई खाना पानी सुखवाई देब जैसे चैला। अब यहू से ज्यादा कुछ सुखवावे भरे क है, औरो कुछ सुखवाए पैबू? मांस तो सूख चुका है, हड्डी बचा है, हड्डिया तो सूखी नहीं। बड़की अम्मा, तहार कुल आदत हमें नीक लागत है, लेकिन जौन तू जुलुआ पहिर के आई हो, एका देख के हमार दिमाग खसक गवा। का रे, तै हमार बुढ़ऊ उढ़ऊ होस का, जौन तै हमरे पहिरे ओढ़े पे सवाल उठावत बाटे? का हम पहिरी, का ना पहिरी, तोसे पूछ पूछ पहिरब? का करी भैया, कौन जुगाड़ लगाई? बड़की अम्मा तो राम दे इतना बेकार लागत है कि अब का बताई। हो, बड़की अम्मा ऐसन है ना कि जितनी सुन्नर तू सड़िया में लागत रही, उतनी सुन्नर तू सूटो में लगती हो नहीं। हमरे हित मित्र लोग जब देखा थे, यही भैया बहिनी बाबू लोग, ते कहा थे, "तार बड़की अम्मा बहुत बेकार लागत ही, सूटवा पहिन लेती।" अब काव कही, बड़की अम्मा कहा के नाई चाही ना, लेकिन जौन गुन्नुआ के बहरवा डेहरिया बनाए रहिन, ऐसे लागत है वही कपड़ा बढ़ाए दीन हुआ, ऐसने तू लागत ही। वाह रे कल्लू, अरे हमरे कल्लू, मुल्लू, टुल्लू, पुल्लू, बड़ा मार के बात कहे रे, हमरे जीव के बात कहे, जैसे डेहरी कपड़ा पहिरावा हुआ है। हाँ, काहे ना तोहरे जीव के बात कहि दिए? तोहरे तो जिंदगी में आटा नहीं कि एक ठो लुगा दइ दियो। एक बित्ता तोहर हम जानित नहीं, नहीं एक ठो हमें लाहे के मुनरी दियो कि दइ दियो, लाए के और तितली छाहे बैठाए दियो। हमार भाई भौजाई अगर ना होते ही तो आज हम बित्ता बित्ता बिना तरस जाई। हमरे भतीजे के मूड़न रहा तो कहो कब पैसा पारन तो वही कपड़ा खरीद लेने तोरे गर्मी मैया, तो काहे ना तोहरे जलन होई जाए। देखो, हम तुमसे कुछ नहीं बोले थे, हम जौन कुछ कहे ना तो हम कलुआ से कहे ना, हमारा तोहार बोलचाल बंद है, समझी कि नहीं? अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया लागत है तोहार सलवरवा समिजिया हमार जिज्जी। अरे हमार बहिनी, हियाँ सबका खराब लागत है, जब हम ऐसे बोले ढारत बाटिन, का करे पहिरियो, का करे सोथन पहिरियो, का करे सोथन पहिरियो, आ तुम्हें नीक लागत है। बड़के बप्पा, एक जनी तो रहबे करी, दूसर जनी और निकरी आई। अबे तोरी केतना गर्मी लागत है, गर्मी में साड़ी सूड़ा लपेटे रहे, नहीं मारे गर्मी जीव जात है। नहीं ललका, ये कहे जो का, तू जतने छोट कपड़ा पहिरत हो ना, वतने सुंदर लागत हो। बड़े जने बहुत बढ़िया कहो। कलिया का बोला था वह मनियावा, हमारी एक ठो वीडियो बनाई ली सही सही छू। बहिनी, हमहू सोचे ना कि हमहू वीडियो उडियो बनाइब, गाना वाना गाइब, ठीक है, सब्जी उब्जी छौंकी था अपन कुल देखाइब, लेकिन हमरे घर के मनइवे जर जर मरत है, जर जर मरत है, कैसे का करी, हमरा वीडियो बड़ा बनावे के मन करत रहा। आई जाओ हमार जीजी, अब तो हम जहाँ जाब ना, मोबाइल लिहा रहब, वहाँ का वीडियो बनाए के डाल दियब यूट्यूब पे हियाँ। हाँ, जेका जरे क होते जरे। अच्छा, तो अब तू वीडियो बनैबू, यूट्यूब पर डरबू, आय? अरे काहे यूट्यूबिया बंद करइ देहु यार, आय? यूट्यूब पर से सबके भरोसा उठ जाई, जब तुहे वाल का देखे लगिहैं यूट्यूब पर। अरे तू जनता ही नाहीं, हम टिकटॉक स्टार रहन। ओहो, अबहीं तक हम जानत रहन चाइनीज होए नाते मोदी जी बंद कइ दिहिन। अब समझन कि तोहरे नाते टिकटकवा बंद भई रहा। जाओ जीजी, सबके बात सुनाओ ना, और सब वीडियो बनावत है हो, देखो दिव्या दीप सोनी कार्टून वीडियो बनावत है, डीएन चौधरी साहब बनावत है वीडियो, और सब तमाम जने वीडियो बनावत है अपने यहाँ का। हमहू वीडियो बनाई, तुहू बनाओ जीजी। नाई, नाई ललका, हमहू मोबाइल एक ठो खरीदन है, जान दियो ओकर डिस्प्ले उस्प्ले थोड़े कम चलत है, लेकिन हमें सिखाई दियो ना, हमहू गाना वाना गाइब, डांस वांस कइके वीडियो बनाइब, शॉर्ट वीडियो बनाइब। मोर सैया सुपरस्टार, मोर बलमा सुपरस्टार, इतना ऐसे गाय के जीजी 5-5, 10-10 सेकंड कहिया, 20-20 सेकंड कहिया डाल दियो वीडियो। हाय रे मैया, हम भतरा काटब ई कुल वीडियो डालब। अरे हम तोरे बड़े जने के उठाए उठाए पटकब, ठीक है, वीडियो रिकॉर्ड कई के डाल दिया भाई। अरे बाप रे, ई का वीडियो बनाऊ कहत ही, तब तो हमारी सरेआम हमार बेइज्जती खराब होइ जाई। कलुआ कुछ सोच दे। अच्छा, जब पैसा मांगी तो ठन ठन गोपाल, और ओकरे बाद कलुआ, देख रे, रास्ता बनाओ, ठेंगा ना कुछ करब, जाओ। कल्लू बेटा, उंगली टेढ़ करे हमरे आवत है। चला जा फुलगेना वहीं चढ़ाई दे अब कि कलुआ ऐसे ऐसे करत है, वह हमार विश्वास करिहैं, वह तोहार नहीं विश्वास करिहैं। मान गए बड़के बप्पा, मान गए, मान गए, मान गए तू है। का मान गए रे, का मान गए? कि हमसे बड़ा कमीना हो। मान लिया परी कलुआ, तोकरे तमीज नाई है, बोले बड़े छोट के कैसन बोले के चाही। तोकरे मुँह में जवन आवत है अंड बंड संड तवन ते बोल दियत है। अच्छा ठीक है, तमीज से बोल दी थे। श्रीमान बड़े पापा जी, आप बड़े कमीने इंसान हैं। अब तो बोले ना ठीक से। दहिजरा पूतिया नहीं कहे, आखिर बोले तो उहे बतिया, चाहे हंस के कहो चाहे गुस्सा में कहो। ऐसन काहे चाही, बड़ा छोट के लिहाज नहीं तोहरे अंदर है। अब बड़ा है तो आप लगाए बोलन, श्रीमान लगाए बोलन, और का बोली? हाय रे मैया, जाओ बड़े जने, जाओ बड़े जने, तुहे काव कहे, मने दुनिया आपन छपरी छुपरा छाए धई दीस, यार पानी बुड़ा आई। ओए भाई, तू नेउदे आओ छपरा छावे कहिया। अरे तोहरे जब भी बरसात आई जात है, आग लाग जात है तो कुआं खोदावत हो। दखिनहा, असल बात तो जनतिउ नहीं। ये जब जब आवत ही घारी महिया छपरा के नीचे, वही मा से निकाल के दांत खोदिहैं, कान खोदिहैं। और ये छोट से काम नहीं चलत, तो करुवे निकाल के कान खोद लें। देखत हो ललका दखिनहा, देखत हो इनके बात, देखत हो? कोरो से कान खोदी था नहीं, अरे कह दो हम बड़ेरिया से दांत खोदी था। अब सही है, एक हिसाबे तो बोले ना। हे भाई, टेंशन वाली बात छोड़ो, तो सबका तड़कता भड़कता गाना सुनाई। हाँ कलुआ, सुनाओ, सुनाओ, सुनाओ रे, सुनाओ। अरे तोहरा से राजी ना हो बलमुआ, तोहरा से राजी ना हो, तोहरा से राजी ना हो बलमुआ, तोहरा से राजी ना, कि हमके ओहो, कि हमके ओहो, कि हमके ओहो। अरे सारे, ओहो क्या कहूँ, बढ़बे कि खाली ओहो ओहो कहिया रहबे? हाँ, बड़के बप्पा, तू तो हमार सुर ताल गड़बड़ाई दिहो। तोहरा से राजी ना हो बलमुआ, तोहरा से राजी ना, कि हमके ओहो, कि हमके ओहो, कि हमके फूल की बिन तरसौलो बलमुआ, तोहरा से राजी ना। चाउमीन खवौलो, पिज्जा खवौलो, डोसा खवौलो ना, कि हमके ओहो, कि हमके बर्गर बिन तरसौलो बलमुआ, तोहरा से राजी ना। ई ससुरे कौन नियर गाना हो रे, खाए पिए वाला चीज? हाँ, हाँ, बड़के बप्पा जानी था, वो नथुनी गावा है, लेकिन हम जौने बिना तरसी था खाए के ना, वह गाइब ना, और का गाइब? करे कलुआ, तो कितना तरसा है रे खाए बिदा। मने एको रुपया घरे नाई बचत है, चाट, फुलकी, गन्ना का रस, बर्फ, जवन आवत है दाम, तवन तक खात है। और ओकरे बाद चौराहो जात है, खात पियत है, तो इतना जरा है रे। हैं, अपने चौराहा पे नाई मिलत ना बर्गर। अच्छा हे झिनकू बप्पा, उठो, चलो खनवा खाए लियो। भाई, ज्यादा ना परेशान करो, जाने कि नाई? वैसे हम परेशान रही थे गर्मी में, बनाई थे खाना। तू बनावत हो? तू कहियो से खाना बनावे लागियो? देखत है दखिनहा, ये काव कइ दिया थे, देखत है ललका, ये बताओ ये काव करत है? ये सहित माज के हुआ धान धई दिए थे और खाना पानी बना लेते, आखिर में आई तो बदिया नोना हम ही डाली थे, नोन नहीं डाल पउते ये। तो बताओ ये काव करत है, हम ही तो करी थे कुल। अच्छा हे बड़े जने, हे बड़े जीजी जवन मेर के आई ना, कि अब काव करी नाई, चार दिन के लिए नैहरे चले आती तो सुन रहा था। चलो खाई लियो, रिसियाओ ना, ना हो तो चलो हमारे यहाँ खाई लियो, आज हम लपटा बनाई, भात बनाई। ना, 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 मम्मी, ना, ना, ना। जौन बनाए, तौन खाली हमरे ही भरे खाए। दहिजरू पुतऊ नहीं के खाली लीला ही जानत हो, दौड़ दौड़ उनके ही ना। जौन बनाए, तौन खाली तू ही भरे खाए। चलो दखिनहा, तू परसों हम आई थे, ठीक है? हमरे मनपसंद बनाए हुआ तू।